ये शकुंतला दीदी, खाइ लीन जा फरवा, नहीं तो आइ जइहैं भौजी लोग तो फिर खाए में आफत आ जात है, नहीं तो अघा अघा पेट देती नहीं ना, खाइ लीन जा निखार निखार के। हाँ तो खाइ लियो बच्चा, को मना करत, खाइ लियो। नानी, हम मैगी खाबे, हमका मैगी बनवाई दियो। कही तरह मैं दिन जौन है साड़ी लावे गई, कही तरह ये 150-150 वाली, 150-150 वाली देवाई दियो। तन माँ 1500 वाली देवाई के बैठी गई, बड़ी दुकानदार के कहे में यहाँ आई गई अम्मा। है नहीं तब वही 150-150 वाली देवाई देती, रोज तो उनका हुआँ गोबरे कंडा करे के रहत है। और 1500 वाली हमका पंचन के देवाई देती। अब बताओ सत्ती मद्दी हमका पंचन का देवाई दीहिनी। अच्छा चला कौनो बात नहीं बच्चा, अब की जब पैसा भेजवइहैं भैया बैंक में लगइहैं, तो तुम दुइ जनन कहिया 2000-2000 वाली लइ जाबे, ठीक है ना? मगर कहिन ना है ना, बेटौना दोनों कहिन ना है कि अच्छी अच्छी साड़ी देवाई दिया छोटका मंझिला हुनका, बड़का हुनका, तो एक खातिर देवाई दी ना, नहीं तो फिर शिकायत पहुंचा देती ना, तो फिर ठीक ना लगत है। अब देखो दुकाना वाला कहे लाग रहा है कि भेदभाव ना करे, फिर वही के सामने ज्यादा कुछ बोल नहीं पाए, अच्छा नहीं लागत रहा ना। अरे अम्मा जाओ, जाओ, काहे ना बोलो पाऊ तू दुकानदार के सामने कह दे तू हमारी पतोह है, हम चाहे 150 वाली ले, चाहे 1500 वाली ले, वैसे का मतलब है, दुकानदार से का मतलब? अम्मा ठीक है तो कहती, अरे भैया जब पैसा लगाइन है तो 1500-1500 वाली लइन दीन, बेचारी दिन भर काम करा करती तो का होई गवा, हैं? देखो तू मंचे चुरा चुरा निकाल के खाए ले रही फरवा। अरे अवती भौजी होरी घास काटे गई बेचारी, अबे बना के धर के गई, अबे को खावा नहीं, साथे अपन सब जने पूरा परिवार बैठ के खावा जाते हैं। उनके आवे पहले ने सब जने निकाल निकाल खाए लागी, नीक लागत कहूँ? अब भौजी जौन प्रेम भाव से दी वहाँ ज्यादा नीक लागत। दीदी होरी तुम पंचे न सुधरी हो कब्बो। ये गुठला के नानी भतार काटो, तुम ज्यादा ना चमचागिरी ना करा करो भौजइवन के, बहुत चमचागिरी भौजइवन के करतू है। देखो दीदी, हमका गरियाओ ना, जौन बात है तौन कहित है, जौन ठीक है तौन ठीक समझित और कहित है। ई ज्यादा राजा हरिश्चंद्र की बिटिया बन रही ना, पूरे नौवा चलाई नहीं है। जौन शुरुआत में है तौन कहू जानत नहीं ना, लव मैरिज करिन, लव मैरिज छोटू से, बड़ा नीक करिन, अबहीं बड़ा सहूर बतावा हमका पंचन का। देखो दीदी होरी, जब लव मैरिज करेन है तब करेन है, लेकिन अब हम सुधरी गएन, अपने ससुरी किहन, शादी करेन, जौने से करेन वही से प्यार करित अपने भतारे से, और लव मैरिज करेन ठीक है करेन, प्यार करित वह हमसे प्यार करत। हाँ, अपने ससुरे में यहाँ रहित है, आई अवाई खाली आइत है, तुम्हारी पंचे तरह नहीं कि 6-6 महीना आए के बैठी आए। एक बात बताइ दे अम्मा, जब एका गुठली बोलावा करो तो हमका पंचन का ना बोलावा करो, आ हमका पंचन का बोलावा करो तो एका ना बोलावा करो। ना प्रसंग है हमका पंचन का, प्रसंग नहीं, नहीं है। भौजइवन का चमचागिरी करा करो, या नहीं कि हमें पंचन के साथे रहे, बहनी बहनी एक और हैं। अरे चुपाई मारा तुम पंचे तीनी बहनी, आपसे में यहाँ लड़े भिड़े लगतू है, वह भौजइवन का थोड़ा ज्यादा मोहात है, ए खातिर उनका जौन है बुराई नहीं सुना चाहत है। देखो मोहा वहा वाली कौनो बात ना है अम्मा, जौन न्याय है वह करित है, जौन सच्चाई है वह कहित है, हमका गलत बात नहीं प्रसंग तो नहीं प्रसंग। आहा, सौ सौ चूहा खाए के बिल्ली चली हज करने। हाँ, वह कहावती। दुनिया भर के गलती ही करिए बैठी। हैं, नाव चलाइन गांव भर में ई, लव मैरिज करिन ई। हैं, दुनिया पे, गांव भर में सब कहू जानत, कहूँ हियाँ मिले, कहूँ हुआँ मिले। वहीं बड़ी सच्चाईवादी बने। देखो दीदी, जब करित रहन, जौन करित रहन, करित रहन, लेकिन अब अपने छोटू के साथे बहुत खुश से रहित है। हैं, और बार बार यह ताना न दिल करो। हाँ, जौन करित रहन, भले पूरा गांव जान गए, लेकिन पूरा गांव यह तो जानत है कि अपने भतारे साथे रहती, कहूँ दूसरे तो नहीं करिनी। कम से कम लव करित रहन, प्यार करित रहन, तो अपन वही के साथे गयन। आई भतार काटा बड़ी सच्चाईवादी बने। अच्छा ठीक है, चुपा रहा, तीनों जने आपस में न लड़ो। आ दीदी, हाँ, एक बात यह जौन कहतू ना कि इनका बोलावा करा तो हमका ना बोलावा करा, हमका जरूरत नहीं। अम्मा तुमसे बताई दे, दीदी होरी आवा करिहन तो अब हम ना आवा करबे, आ हम आवा करबे तो ई पंचे ना रहा करे। हम जब्बे अउबे फोन करके अउबे, भौजी उनसे पूछ लिया बे ई पंचे हैं कि नहीं, ना रहिहैं तब बहिने अउबे। देख लिया अम्मा, देख लिया, बहनीवन का दुश्मन मानत बहनीवन का। बहनीवन का दुश्मन का, वही तनकी बताई न करतू तुम। ये भी इतना कहे चाहिए दीदी होरी। नानी, हम मैगी खाबे, मैगी बनाई दियो। चुप रह सुपलटाई, कहता और मैगी मैगी लगाए परी। इतने फरा धरे, लीन नहीं ले तू फरा। पूड़ी धरी, कढ़ी धरी, भात धरा, लीला ना। मैगी के पीछे परी, का जानी को लागी पैकेट वैकेट रखी दीन गवा। अरे हम ही मंगावा रहा, कलुआ लावा रहा अपना खातिन बनवावे कहीं, वही के अम्मा चली गई घासी का, त कहू बनवाइन वाला नहीं रहा। ला अच्छा हम बनाए दे, कलुआ को बुला लिया, ये कहीं अपन खाए लिए दोनों। हाँ, गुठला बच्ची के देखो, गुठला के देखो। हाँ, भौजाइन के लड़कन के सेवा करे बैठी, अपन तो संभारे नहीं जाती। अच्छा ठीक है, खाए खाए लिए जाओ, बासन वासन मांज धोए के धर दियो सब जनी। अउती नहीं होइहैं वही सब घास वास लइके। बासन काहे का मांज के धर दई अम्मा? हैं? बासन न मांज पइहैं वही पंचे? खाए खाए धर दिया बे, जेका गर्ज होई मांजी। अरे दीदी, वतनी मेहनत से बनाए के धरिन उ पंचे हैं, फरा वरा। और कम से कम बसनवा तो मांजिन सकतू, नहीं कुछ दिन भर करतू तो अपन खाए के बसनवा तो अपन थरिया लोटिया मांजिन सकतू। ई बोली चमचागिरनी हो, ई बोली तुमहीं ना मांजी दी है बासन, काहे मांजी हम बासन? अच्छा चलो ना मांजी, धर दिया वैसे, वही पे चट्टी पे यहाँ अपन जौन है, अइहाँ तो मंजबे करिहैं। जनी। बनाए बनाए धरो मेहनती करके, कहू से पूछे के जरूरत ही नहीं ना। भतार काटो, तुमसे पूछ के हमारी बिटिया टिटिया खइहैं ना, तुमसे पूछ के। हैं? घर द्वार हमार, राशन पानी हमार, खेती बाड़ी हमार, तुमसे पूछ के हमारी बिटिया खइहैं अब, इजाजत लेके खइहैं अब। अरे भौजी, लाख समझाएन कि अब आ जाए दियो, अब आ जाए दियो भौजी, उनके साथे सब जने खावा जाई, मगर नाही, अपन हियाव करा करती दीदी होरी भौजी। यही मारे हम तो नहीं खाएन, चुप्पे बैठिन कि हमारी भौजी होरी अत्ती मेहनत करती, आ जाए तो साथे खावा जाए सब जने। बनाए बनाए धरी हम पंचे, मेहनत करे कौनो जरूरत नहीं, न चौका से मतलब, न बासन से, न गोबर से, न करकट से, न घासी से, न कंडा से। आ लियो, बस निखा निकर खाई लियो, निखा निकर खाई लियो, जब जब बनाए के धरो। बताओ, कुली खाना चट्ट कर गई। अब अतनी मइहाँ का होई, कई का खवाई, घर भरन का खवाई, अतनी मइहाँ पूरा परी। देख लिहा अम्मा, देख लिहा, कौनी तना कहती, देख लिहा। अब एक एक प्लेट खाली लइके बैठन फरा। अबे कुछ खाबो नहीं बन, कढ़ी वस का वस धरी, भात वस का वस धरा, पूड़ी वसे का वस धरी। खाली एक एक प्लेट लइके बैठन, इनका पूरा खतम कर दीना खाना। बताओ ले भला, तुम्हरे आँखिन के सामने यह हाल हो अम्मा। और न रह जाइहो, जौने दिन मर जाइहो, वही दिन का होई? समझ लिया, ई त पनीवा का पूछिए हमका पंचन का। बिल्कुल सही पकड़े हो, सही पकड़े हो। जौने दिन बुढ़ंचा ना रह जाइए ना, वही दिन तुमका पंचन का पनीवा का ना पूछब, पनीवा का जान लिहो। जौनी बीत के करम तुम्हार पंचन के। बोली गोरक्का, बोली गोरक्का, जुल्फा हो तुम्हार, ये जुल्फा हो, ये जुल्फा पकड़ के उखाड़ी लियाबे, ज्यादा बोली हो तो, हाँ। नहाई धोए हो तो मंचे की बस ऐसा ना छुई छाई के खाई ली हो। 3 दिन होइ गए बा नहाए धोए नहीं। हम पंचे नहाए धोए सुबेरे 5 बजे उठ के नहाए धोए के बनाई थे कि जौन है साफ सुथरा रहे। अब की बारी खाबे और नहाए धोए नहीं निकाल निकाल खाए लगे। अब चुप्पे सब जनी एक काम करो, नहाओ पहले और नहा के हमका पंचन का दूसर खाना बनाओ। अब बनाए के तो फिर दियो तो हम अंचे खाबे। अब एका ना खाबे, एका तुमहिन पंचे चुकाओ। हाँ, यहाँ जान लियो, सिंपल खाना ना बना चली, सिंपल की दाल भात उसाए के रखी दियो। फरा, कढ़ी, भात, पूड़ी, जौनी तना हम बनान, वही तना नहाए धोए के सब बनाओ। अब बनाए के हमका पंचन का अब खवाओ। हाँ, घुघुट्टा हो, तुमका जरूर बनाए खवाइए भाई। धरा तो है खाना, खाए नहीं ले तो इतना खाना कमाए। देखा भौजी लोग, लड़ा ना, खाई और कहा चाहे तुम्हार थरिया धरी दई। एक एक प्लेट अब फरा लीना, ज्यादा लीना नहीं ना, समझो? लड़ाओ ना हमसे। खवावा का निकितन से खवावा करो, नहीं तो ना खवावा करो। अरे तो जा तू नन बच्ची, जहाँ जाए को, जहाँ खाए को, जहाँ खावा करो। का तुमसे हम जबरियन खवाई तो का कि नहीं हमरे पास बैठ के हियाँ लीला हुआ 6-6 महीना बैठ के। भौजी बहुत ज्यादा बोले ना, मैं भैया के लगे फोन लगाउबे और सब कुछ बताई देबे कि हमका पंचन का खाए का करास करती, खाए का। देखो नंद लोग, जान लियो खाए का करास नहीं करित, मगर बिना नहाए धोए रसोइया में अइबी तो बैठ पैठारी करिहो, तो फिर करास जरूर करबे। नहाए धोए के अगर निखरतू तो चाहे मंचे ना कही, 3 दिन होइ गए नहाए नहीं। हाँ बहिनी, 3 दिन होइ गए नहाए नहीं, नहीं पंचे। अब बताओ, वह छुआ छावा अब हम पंचे खाई, हम पंचन का बूढ़ा 5 बजे नहा देती कि नहाए के बना। अब दुई टाइम बहिनी, पहले सुबेरे कहिया नहाओ, फिर शाम कहिया अपन जौन है कि अगर तुम पेशाबो करिया तो कहिया नहाओ, नहाए के बनाओ संझा कहिया 5 बजे, 6 बजे, दोनों टाइम नहावती। अब बता बिटिया 3 दिन से नहाए नहीं न, और उनका छुआ छावा खाए लिया है, हमहू पंचन का खवाए दिया है बहिनी। अब बस गली में चाहतू हुआ तो मंचे, तो नहाए के खाना बनाओ, हम पंचे वह खाबे, यह तो अब खाबे ना, छूबे ना हम पंचे, समझ गई जाने की नहीं। आ शुद्ध शाकाहारी है ना, कंठी बंद, राम राम सुने हन। ऐसे ना होई कि ऐसे हम तुमका उल्टा सीधा हम पंचे खाए ले आबे। जैसे हमका बूढ़ा नहाए के बनौती, बस तुमहू अपन जौन है नहाए के बनाओ। बस यह हम गलीमत ही है। रहम मो पे खाना ओ प्यारी ननदी, रहम मुझ पे खाना ओ प्यारी ननदी, कहा मेरा मानो ओ प्यारी ननदी, कहा मेरा मानो ओ प्यारी ननदी, रहम मुझ पे खा लो ओ प्यारी ननदी, रहम मुझ पे खा लो ओ प्यारी ननदी। मीठी मीठी बतिया अपनी भतरू को सुनाना, मीठी मीठी बतिया अपनी भतरे को सुनाना। हाँ, मीठी मीठी बतिया अपने दुल्हा को सुनाना। भैया को छोड़ बहकाना मेरी ननदी, सासू को छोड़ बहकाना मेरी ननदी, थोड़ा सा रहम खा लो ओ मेरी ननदी। अच्छा ठीक है, ठीक है, बस करो, बस करो। तीनी जनी बहुत गावे में जुटी, बना दे तुमका नहाए धोए खाना बना दे है बिटिया हमारी, अतना आवत है तुमसे नीक बना के दिया है। बस, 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 यह तो हम चाहते रहन बुढ़ंचो कि यह कह दियो तुम। चलो ठीक है, बना के दियो, हम मंचे थोड़ा आराम फरमाई। हाँ?